कुछ देर रुक। हाँ अम्मा, कैसे हो हियाँ? अरे हम तोहरे घर गए रहे हैं, गदेलवा कहन गए हैं घास काटे। हाँ, कहे अम्मा जाई थोड़ी काट लाई ना, भैंसिया का खियाओ, हाँ, तो खात ना निछान भूसवा। वो कहत ही, हाँ। जब पैसवा तोहका देहे रहे 30,000वा, हाँ। ओका जुगाड़ करके दई दे दुलहिन, नहीं बिहाने हमार कनेक्शन कट जाए। अरे तो इस तरह थोड़ी होत है खड़े न घोड़े। अब बतावा, केहू रुपये गाड़ के धरे ना आइने, मान ला तोका जरूरतिन रही, लेइन के रहन तरस के पहिले बता, हफ्ता दू चार दिन पहिले मनई बताइ देत, जुगाड़ व्यवस्था कइ लेत मनई। नहीं तो ओका बिहान जरूरी करा भाई, चाहे कतौ ऋण कर्जा लाइके दे, चाहे जैसे दे, वैसे हेर झून के तोहका लाइके दिन तोरे मौके, पैसे हमरे मौके पे दे। हाँ, हम कहाँ कहत ही कि हमरे मौका पे तू दिहू हू, त हमहू देखा तोसी कहे है, तू कहू ठीक है दुलहिन, हम जुगाड़ करब त तोका बताउब। अरे तब का करी, जब आज आई गए सबेरन, कहा था कि ओका जौन आटा लाइके जमा करना है, सबेरन कनेक्शन कटे। अब अपना बिजली में रहबू, आ हमार कनेक्शन कट जाए त हम का करबै? त तारवा हम अपने खियाँ से जोड़ देब ना। नहीं तो हमका ओकर जरूरत ना है, तू हमार पैसा दे दे बस। अब जबरदस्ती ना करा अम्मा, अबहीं पैसा है ना हाथे में। बहुत केहू खींच काट के तोहका लाइके दिन है। अच्छा, हम कहते जब हमरे पास है ना, तो हम ऐसे कैसे हाँ कह दी? मान ला हम तोहका पेड़े चढ़ाई दी, ओकरे बाद में बिहान का हमका पेड़े चढ़ाई ढकेल दी। तोहका बहिनी दीदी खींच हेर के लाइके तोहरे मौका के दिन, वैसे दुलहिन हमरे मौका के दिया। ता बतिया सही है, तू हमार कमवा चलाऊ, लेकिन चला ठीक है, जब तू नाय मानत यह कहत यह जानत तो है ये ही, अबहीं कहीं तू हार लिहू, हम कहाँ से लाई बतावा, के के मूड़ कपार पीटी? हम कुछ नहीं दे, सबेरे हमका दिहू बस। 30 देहे ही, और होइ सका तो 10-20 हजार और मिलाए के दिहू, 50-60 हजार हमार बिल आए बाटे। अरे मोरे रमुआ हो, हम यहाँ सोचत ही कि ना 30 देहे या ना 20 दे पाउब तो 10 ही देबे, कतौ से ऋण कर्जा काढ़ के कुछ तो दे देब। हम एका सोच। रमुआ, रमुआ जिन कर ले लागत ना जानू हूँ। कहत तो सही है अम्मा, ले लागे है तबो जानत रहे कि देख होए, लेकिन भाई अब जुगाड़ व्यवस्था करी, थोड़ा टाइम लागे और अब का। इतना दिन होइ गया, बिहान अगर हमार कनेक्शन कट जाए तो हमसे तोसे झगड़ा होइ जाए, एका तू जान ले। हम जानत ना, बिहान हमार व्यवस्था कइके लाइके दे जल्दी, बस। चला ठीक है, मालिक कहाँ कामे से अइहें तो उनसे बताऊ भाई, ऋण कर्जा हेरब कतौ से, कतौ से जुगाड़ करब, ना ढेर दे पाउब, थोड़े देब, आधे तीहा देब, लेकिन देब तोहका, जब इहे बात है तोहका देब। जिन बढ़ाए के दू, जितना देहे 30,000 उतना देबू कि नहीं? मान ला ना पूरा होइ पाइस तो 10 20 दे पाए तो। नहीं तो हम भाई उतना होए जौन आटे, हमार बिल का बिजली कट जाए फिर ठीक ना पड़ी का जान ले। मतलब रिसिया के तू जाए चाहती है? अब का करी, अब तोहरे लागे हम आए हैं, अब तोहरे मौका के तोहका देन, तो तू हमरे मौका के हमका जवाब देती है। नहीं, जवाब ना देत ही अम्मा, हम अइहें संझा के मालिक, उनसे चर्चा करबे, आ कह दे भाई हेरा, जैसे तोहार काम चलाई वैसे हेरा, उनका चाही जहाँ जुगाड़ पाती कह के द्या, लेकिन जितना हो सके उतना कोशिश का तो अंते से लाई ले, अब कुल हमें इनका कहाँ से हम पूरा दे पाउब अम्मा? अच्छा ले फिर ठीक है, कुछ तो जुगाड़वा करबू? हाँ, कुछ तो करब, चाहे जैसे भाई ऋण कर्जा हेरब और का धरे तो वही ना, ना उन्हीं के पास है, मुला ऋण कर्जा कइ देब तोहका हम। चलो फिर ठीक है, जात ही हम, आए? हाँ, जा फिर हम सबेरे पे पहुँचवाउब पैसा। हामी भर लीन, का जानी दे पावे कि ना दे पावे, एक जने का आउब कतौ से ना है ना, खर्चा इतनी बाटे, काम धाम ऐसे ना चलत रहन, कहिए मान के बैठी है। लेकिन अब एऊ का करे, हमरे हारे गाड़े दिने काम चलाए रही भाई, उनका लेहे यही, हमका तो देइन दे का है, चाहे जैसे दे का है। अगिला भाई जब मांगत है, तो हमका देख परबे करे, हमरे हौका मौका काम चलाए रहन। चली, अब तो मूड खराब होइ गया हमार, टेंशन होइ गया। अब घास जाए कटवावे, बाजार पर जाई, देखी कतौ भैया।